का बोलत है यार? प्रधान। प्रधान हो यार, हम प्रधान। प्रधान जी। हाँ। प्रधान तो हुओ। हाँ। लेकिन वो खेतवा नाहीं जानत हो कौने क होय। केकर हुआ? अरे बहुत मामिला वाला आदमी है वो। अरे कौन मामिला वाला हुआ भैया? चलो हम गाड़ी पे बैठो यार। चलो, जब प्रधान जी तो साथ में तो कौनो बात ना है। कौनो, चलो बैठो तू। हाँ, चलो। अब बताई थे ना हम। चलो देख लिया जाए जो। हाँ। प्रधान जी। हाँ, और का भैया? चलो, कहाँ है इनके खेतवा? चलो, अगवा है, होटलिया के लगा। बस, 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 प्रधान जी, ये वाला हुआ होटलिया। कौन वाला? ये खेतवा हुआ बगलिया वाला। बगलिया वाला हुआ? हाँ, यही में बढ़िया हाईवे निकलवाए दो रोडवा। आओ, आओ प्रधान जी, बैठो ऐसे। हाँ। अरे तोहरे हटो यार, तोहरे का ये अरे हटो भैया। होटलिया पे। समस्या है भैया? अब समस्या वह है प्रधान जी। हाँ, कौन? अब हमरे गाँव में रोड ना है। हाँ। अब ये खेतरिया में के नेशनल एकदम रोड निकलवाई दियो। तो रोडवा निकलवाई दे ना, हाईवे बनवाई दे। प्रधान जी, लड़ाई लागत है, तब रोडवा नहीं निकलत है। बोलो, बहुत दोगला बाटी थी। काहे हो भैया? हाँ, तो का? प्रधान जी अगर न मानत हुए, हाँ, तो एक काम करो, पटवारी के बुला लियो और, हाँ, अपन नाप जोख लिए पूरा। हाँ, तो पटवारी बुलाई लियो। हाँ, तो वही ठिकाई। हाँ। और कोनो मामला नहीं ठिकाई, बस गंभीर होता जाई। हाँ, तो पटवारी के बुलाई लियो। हाँ, लगाओ फोनवा, है तोरे लगा नंबर रहत है बाबू। लगाई थे पटवारी के लगे फोन। हाँ, लगाओ, बुलाई लियो लगाओ, अपन। देख लियो, ये रोज रोज के मचमच नाई ठीक है ये लोग का। ठीक है, रुक जाओ, बुलाई थे। इहो कमवा इनके घर वाला तू फायदा कमवा हो जाए यार, तू हल्कम समझे हो का? आओ नहीं तो हम इससे लगाई देब, जो बोते नहीं देबे। हेलो। बड़ा आवाज कइ दी थे आज, फैसले कइ दी थे लोग के आज। हाँ पटवारी, कहाँ हो भैया? जल्दी आओ तो। अरे नहीं, लोग का यार समस्या थोड़े हल करे है, आओ जल्दी आओ। आओ। हाँ हो प्रधान जी, तो फोने फोन पे ले हो। अरे यार, इन्हें लोग का समस्या रहा है, समस्या हल करे के रहा। हाँ। बैठो यार, बैठो। बैठो पटवारी भाई। चाय वाय बोले भैया, दो ठो चाय दियो। अरे लाड़े जा तोहार चाय, चलो पहले वका दिखाओ। काहे यार, इतना गुस्साए के बोलत है यार पटवारी? अरे तो फोने फोन पेले हो, कछुआ के बहाई देत हो। अरे यही का करे, नहीं दू जन के परानी क्या समस्या रहा तो भाई, मामला ऐसा है क्या, तो यार फोन करे पर। दिखाओ। चलो दिखाओ। पहले दिखाई दियो। चलो दिखाओ का पहले। चलो, चलो। चलो। का समस्या है यार? आओ। नाही, झगड़ा बवाल ना कियो भैया, क्यों? हाँ पटवारी साहब, देखो, यह हुआ, ये काम सोचे रहन कि रोडवा चौड़ा करवाई दी, हाँ। और का बोलते, पक्की रोड निकलवाई दी। अब इन्हें लोग यार, इन्हें लोग के समस्या है, का बताई दी इन लोग को, बताओ। प्रधान जी, निकुरवावत तो हो, लेकिन आधा आध दोनों जन के मइके रहे के चाहिए। तो दोनों जन के मइके यार, नाइंसाफी थोड़ी हम करब यार, आधा इनके में रही, आधा उनके में रही। हाँ। और पक्की रोड हमें बनवावत है। बन जाई। हाँ, एकदम चार बाग के जैसन। चार बाग के जैसा और चमकी एकदम। एकदम चमकी, हाँ। शीशा लगवाई देना वही तो बुद्धि शीशा? जी। हाँ। अरे वो ठिकाई जी, प्रधान जी, तब तो जीता था यार। अब यार आज 15 साल से, वैसे हम प्रधान हम। तो एका कह दो खोले, ई कुल आपन खोले। खोलो भैया, ये आपन खोलो। हाँ? ये नहीं खुलेगा। अरे खोलो भैया, नहीं खुलेगा। चलो, खोलो का, मुनीम, खोलो का। खोले खाले का है, समझाए दी थे, अब आज के बाद रोड झगड़ा करो, झगड़ा करो। क्या? नहीं खुलेगा ये। झगड़ा करो। मारो, मारो, झगड़ा करो। नहीं खुलेगा। नहीं खुलेगा। खोलो, खोलो। तो रे, चलो। खोलो अपन। अपन रास्ता छोड़ो। खोलो। यहाँ रोड निकलवाए थे तो इनके भलाई में तो रही, नहीं समझ में आवत है तो खोलो भैया। हमारा ही रहा, लेकिन कब्जा कर लेन तो। ठीक है, कौन तू काहे भैया? पटवारी लाइन, पटवारी खोलो अपन। दबाई दिया ना। एक खोलो। रेडी हो गए। चलो रेडी कराई दिया। खोलो भाई, खोलो अपन का कोई भाव बताओ। खोलो। क्या? सवेरे से। खोलो का? खोले। खोलो भाई अपना। ए, लड़ाई करो, लड़ाई। अरे यार, प्रधान का मरबो। खोले। अरे, अरे, हाँ? ए, मुनीम, मुनीम का करत है यार? देखो यार, प्रधान का मरिए। हाँ? प्रधान का मरबो, प्रधान का मरबो, प्रधान का, प्रधान का मारो। प्रधान करवाए है तू। अरे यार, दोनों इनका लेके रोड पर झगड़ा काहे करत है भैया? हाँ? प्रधान के कोनो इज्जतिया नहीं रही क्या? मतलब का पटवारी भाग गए। पटवारी भाग गए? हाँ, बताओ, डराए के। दिखा के निकल ली ना पान। बताओ हाल यार, अब कौन में पटवारी लाए रहा? झगड़ा समस्या ना करो, ठीक है। हम हल कर देते हैं दोनों जन के, ठीक है, तू टेंशन न लियो। झगड़ा बवाल ना करो। अरे, ये झगड़वा करत है। काहे भैया, काहे झगड़वा करत हो भाई? कहा था तू हूँ मारा प्रधान जी, बताओ। प्रधान का मरबो यार, जेल जाबे हो का? हाँ। दो ही चक्कर जाए भवा का डरवा होत हो। झगड़ा बवाल करें तो झगड़ा बवाल ना करो, ठीक है? हाँ।